मने दहिजरक पूत लइटिया वाले सीसीटीवी कैमरा वैमरा कमरवा में त नाई लगवाए दिहा है। जैसे बिस्तरवा पर वल्ला आओ, थोरक मने कि रात होई गए, चली थोरक आराम कैली, तैसे दहिजरक पूत मरी जात हन, लइटिया जुड़ते काट दिया थन भगवती चंद से। दिन भर वैसे काम करत करत मर जाओ यह गर्मी में, और राती का चलो बिस्तरा पर वल्ला तो यह मर जात हन, लाइट वाले जुड़ते काट दिया थन। पता नहीं कौने जन्म का दुश्मनी ये सब निकारत है, कुछ समझे में नहीं आवत बा, इतना दुखी कइ दिहे, परेशान होई गए एकदम से हम तो। अरे जने नहु है, देखो बैठा ताकत है कि घूरिया सन से कही था इन्वर्टर लगवाई लो, इन्वर्टर लगवाई लो, लेकिन इनके हरदम घटघटिन धरे रहत है पैसवा के बरहो मास। फोन करो तो लाइनिया लगे, देखो कब लाइनिया दी, पूछो जल्दी से तो। हेलो, अरे भैया, लाइनमैन साहब बोलत ह भैया? हाँ, बोलित बाय, बताओ ई। के बोलत हो? अरे हम भोइलवतन प्रसाद बोलित बाय। अरे काव चाहत हो भैया कि मेहररुआ से तलाक होई जाए? काहे ही गर्मिया में भोजे डारत हो भैया? जैसे रतिया को अल्ले आओ बिस्तरवा पर, तैसे तोहरे सब लइटिया काट दिया थो। मने आखिर में कवन दुश्मनी है भैया? हाँ, सारे दिन भर कंपनी में काम करो, मालिक का उल्टा सीधा सुनो, संझा का आओ घरे तो मेहरारू ऊपर से चढ़ लिए कूद के। कहाँ भाग जाई बताओ मने? सारे रात भर चुक चुक 5 मिनट देबो तो 20 मिनट लाइट काट लेबो, फिर 5 मिनट देबो, फिर 20 मिनट काट लेबो, पसीना झुराए भर नाई पावत। जैसे लागत है ठेका उठाए ले आओ तोहरे सब कि मनइन के पसीना झुराए नाई देब हमरे सब। अरे तो मने बिजुलिया का हमरे घरा पैदा हुआ था, जौन लइटिया हम दई दी, घरा से अपने बनाए के दई दी लइटिया का तुहें अलग से हम, जब लइटिया रही पावर हाउस तब तो हम जोड़ब। अरे तो आखिर में लइटिया कहाँ से नाई रहत? लइटिया ऊपर से कटत है और कहाँ से नाई रहत? जब आवत है तब हमरे सब दियइत है, जब वहाँ से कट जात है तब कहाँ से दियब, घंटा दियब? यका खरती ऊपर कंप्लेन करो भैया, हियाँ से कुछ नाई हुए वाला है जानो। तब मने भैया बिजुली कंप्लेन करे खरती मरे के परी का हो लाइनमैन साहब? अरे मने पगला आइगा हो का हो भैया, काहे मरबो भैया बिजुली कंप्लेन करे खरती? अरे अपने कहा था कि ऊपर से कटत है, ऊपर कंप्लेन करो, तब बिना मरे कैसे ऊपर हमरे सब चला जाबे? का भोलवतन भैया, तुहू लागत है एकदम से बौचता हो का मर्दे सामी? अरे ऊपर मतलब बड़े ऑफिस से कटत है, बड़के प्लांटवा पर से कटत है, वका खरती नेता मंत्री से, बड़े अधिकारी से बतवाओ, उनके लेके कंप्लेन करो, का ऊपर आ जाए कंप्लेन करबो, तुहू जवन बात करत हो जाओ। हम कहूँ न जाब, अब हम सीधा जाइत है जोगी बाबा से मिलब, प्रधानों को बुलाई लेब, गाँव का चार छह मनई जाइत बा, उन्हीं के लगे मिलब। वहाँ गोरखपुर चला जाइत बा, वहाँ दरबार बाद काव लगावत हम मिलत है, तो वहीं जाए मिलब, वहीं कंप्लेन करब। लेकिन एक बात बताओ, वो तो नाई कहें कि ऊपर कंप्लेन करो। अरे नाई, नाई, वही नाई कहिहैं, वह प्रदेश के मुखिया हो भैया, वही कैसे कह दिहैं कि ऊपर कंप्लेन करो? वह समाधान जरूर करिहैं, जाओ उनसे मिलो तोहरे सब। वंशा जब मिल लेबो तो क्या जाने कमवे बन जा तोहरे सबके। यह जान लियो भैया, यह गर्मी में चमड़ा निकली जात बा। एक तो दई एकदम भोजे हैं, उनके लगे पानी खत्म होई गवा, इकट्ठे कुरई देहन शुरुआतवे में, अब हैया नाई बा कि मजे मजे बरसाई, कुछ मौसम ठंड रहे, दही के दाबे हैं ऊपर से एकदम हीट किहे हैं, उमस है जैसे लागत है तेल निकाल लेत है भैया मनइन के। और नीचे से बिजुली वाले तेल निकाले में कौनो कसर नाई छोड़त है, तो मनई यह समय दोनों ओर से पिसा जात है, जान लियो। और धान वान अलगे झुराई जात बा, कहूँ कहूँ तो सारे बाढ़ आई गए बा, बहा जात है, और कहूँ कहूँ झुराई जात बा एकदम से। तो कुल वल से मनई परेशान है, यह समय का बताई, एकदम से दिमाग डिस्टर्ब होइ गवा साला। तो ठीक है भैया लाइनमैन साहब, रखो, बिहान जाए वहीं मिला जाए योगी बाबा से। अब तू एक काम करो, बियाना लइके हौंको तो हम जाइत बा सोवे। सोओ महारानी, हौंकवे करो, जान पड़त बा कुल गलतियाँ हमरे बाटे। सोओ, हौंकित बा, सोओ।